मेहरारू हमार, एकर मतलब का कमजोर है का? नहीं का, मेहरारू से हम डरात है का? हाँ? कैसे न हमें हाथ लगाते हैं? कैसे पूछ के हमें छुआ? ए, तै वीडियो बना रे, हमरे मेहरारू के ऊपर हाथ लगान, वीडियो बना। चला भाई, देखा। तै बतिया, तै बतिया, बतिया। मार भाषा जो तड़ाका घिस उलट गया। ए, तै वीडियो बना रे। चला भाई, देखा का होता। ना, ना बंद करे, तोहार औकात देखत है हम। औकात नहीं। हाँ। ये देखा। कैसे नहीं देखा, हमसे निपटा ना, उनके का देखा है? काहे के हमरे मेहरारू तू ब्लाउज पकड़ा है? हाँ, भैया, कहाँ ब्लाउज पकड़े ना? पकड़े सारे, तै वीडियो बना। ब्लाउज पकड़े, कुल पकड़े ना। चला भाई, देखा, वीडियो बहुत ही अच्छी होने वाली दोस्तों। अपनी गइया कौनो काम परे, भैया हमार है ही कह दे, भैया हमार हाउ कह दे। और आज चार दिन से रटत है, तै भैया हमहू पनिया दे दे, हमार खेतवा भराई जाए, नहीं सबेरे आ, सबेरे आ, सबेरे जाते दूसरे ही चढ़ाई दे। सही बात। कौनो बात ना हो। ए ललवा, ललवा। चला भाई, देखा। तनी यहाँ भाई, अब खुरपी लेता है, तसला लेता है। आवत है लइके। चला भाई, देखा, अभी मजा आएगा। इनका तो जैसे कुछ मिलबा नहीं करत। चला भाई। पता न का कोल्हू ढकेलत रहबू, जौन हो गई, रुका आवत है, रुका आवत है करत रहबू। दुनिया के मेहरारू काम धंधा इतना बढ़िया करत है। और ये नहीं पकड़ा। अरे। का भाई हो? इतना सबेर में तै कहाँ जाते सज धज के रे? अरे नहाए धोए ते सजब न का? सही बात। जब देखा तब खाली ये कुल निहारत रहत हैं। क्या बात? अरे बाप रे बाप, माने एकदम उत्तेजना में बाऊ। और का नहीं? ई कत नीक लागत कनवा में का? बहुत नीक लागता। सही बात। हाँ। डलबा? का? कनवा में का। का कनवा में? हला डाल दा। उही आपन डाला डलवावा। अब एक बात हमार सुन ले, ई हीरोइन बने से ना गुजारा ना होए। सही बात। चल के उहाँ खेते में काम करवावा, दुनिया भर के सरसोई में घास जाम बाटे, ओके चल छिलवावा। हम ना जब छिलवावा जाना कि नहीं। अबे तैयारे होत बाटी, तब से लगेन भन भन आए खेते में ले जाए बिदा। सही बात। ई नहीं, ई तैयार होई कि घर में बैठबू, खाए बिना कहाँ से आए, कहाँ से गुचुलबू? तब तो पहिले कहा कि तू चला रानी, तोके हम रानी बना के रखब, कमाए के हम खियाए, तोके कुछ करे के ना रही। अबहीं कहते जब घरवा में रहब तो कमवा के करे, हम जब काम करे। सही बात। अरे तो का एकदम कुछ न करबू, घसियो न साफ करबू? पहिले तू यही कहे रहा, जाना, ई कुल कुछ न करे देबे। अब यहाँ लई लिया के तो मजदूर बनावे चाहते ना। चला, ठीक है। हम ना करब कुछ। तसला का बा? तसला? वही जहाँ बकरिया बन्हात वहीं बाटे। ओहो। चला भाई। एक बात हमार सुन ले। का? मनई की नाई, जैसे मेहरारू के फर्ज होत है, वैसे आपन सहूर सीख ले, नाहीं तो फिर समझ ले हमसे बुरा केहू होए न। हे भगवान, हो सबेरे लगेन हमें चिल्लाए, कवन काम बा तोहार जो ना होत? बतावा हमके कौन काम करे के हो? काम यही बाटे कि जौन सरसों में कुल घास होई बाटे, ओके निचारे के हौ, नहीं मार दे पाला, और सरसों हो जाए कमजोर घासी के जरिए। हाँ भाई। तोहके ना कौनो नौटंकी में रहे के चाहत रहा, जौन हिसाब से बोलत है। नौटंकी में रहे चाहत रहा? और का? मनई नहीं, चल हमरे साथे खेते। हम? हाँ। एक काम करा, तू चला खेते में, बाद में आउब तैयार होई। सही बात। तैयार होई के अइबे? हाँ। हाँ भाई। ओहो। चला तैयार होके आई। अब जल्दी से आवा, लेट करू तो फिर हमसे बुरा होए ना। जल्दी से एकदम खेते आवा मनई। ठीक बाटे, कौने खेतवा में आवे के बा? नीचे आवे के बाटे, घास साफ करे के बाटे। नीचे आवे के बाटे, घास साफ करे के बाटे? हाँ। कैसे कैसे बोलत है आय? अरे, जवन निचवा वाला खेतवा बाटे, सरसोईया में घास साफ करे के बाटे। अच्छा, त ऐसे नाहीं बोल सकत रहा वही का? कहत है। खेत के नाम ना ले सकत रहे, चला जा। ओ भाई, कुछ और समझ लिया। बताई तो आगे गरियाई बा हमके त। चला भाई, देखा भाई घास जब देखा तभी हमें गरियौते रहत हैं कुछ न कुछ। घास कैसे नहीं बांट अबे दूसर के रहत ने इतना सुंदर मेहरारू पावत ने, सोचा तू एकदम रानी बनाई रानी। हाँ भाई। लेकिन यहाँ हमार भतार घास साफ करे के बाटे, भैंसी बकरी के ये चारा पानी डाले के बाटे, दुआर साफ करे के बाटे। देख ला भैया। खाली काम ही धंधा में खटावत है। यही तरह होला। न ढंग का प्यार मोहब्बत करे के ना तो कुछ। हमार जवानी ऐसे ही नुरान जात है खाली काम ही धंधा करे में। चला भाई। और ये हैं तो खाली दिन रात किसानी ही करी हैं। कतो ई खेत देखे के बा, कतो ऊ खेत देखे के बाटे। चला भाई, देख। मारी के मजा दे दिया साजा, सह गए रह रोई नहीं। का भौजी? का हो? अबहीं तैयार ना आए भाऊ भौजी? अरे तैयारे होत हई बौरहा, आधा दिमगवा तो तोहार भैया खा जात हन हमार। अरे भौजी, भैया के चक्कर में परबू बर्बाद हो जाबू, जानो कि ना? हाँ भाई। अरे बौरहा, का बताई तोहरे भैया के, ओ सुबेरे उठ जइहें ना, खाली लगिहें चिल्लाए, शांत न होइहें जैसे। अरे, ओसे किसान आदमी हैं, दिन भर के खुचुर खुचुर लगा रहत हैं, जानो। तब भाई ना, हमहू शादी बियाह करके फंस गए इनसे। और ये कहा थी, का? तू काल हमें कह रहे, कल सब रहा, रील बनाउब दा। अब भाई तू बार झारत हो, कब तो तैयार होबू? सही बात। बौरा नहाए के आए, तैयार होके बस खाली बरवई झारे के रहबई के जानो, वो झार ले है। अच्छा, अच्छा। ई खातिर मोबाइल लिया है, हाँ? अरे भौजी, मोबाइल अबहीं ना लिया, चार्जिंग लगाए, स्विच ऑफ हो गया रहा ने। चार्जिंग लगा के आए हैं? हाँ। एक काम करा, जा ओके लइके आवा, हम तैयार है। जात लइके आवत। जा भाई। ठीक बाटे, जा। जा भाई, लइके आवा। ई कहत ही भौजी। का हो? तू बहुत झकास लागत हो, भगवान कसम। चला बस करा। हाँ, सही में हो। इतने झकास लागित ने, तोहर भैया हमें छोड़ के खेते कियारी कतो न भगते। सही बात। अरे भैया पागल इंसान हन, जानू ना, इतनी बढ़िया माल हमरे पास रहत, मतलब इतनी बढ़िया माल हमरे पास रहत ने। माल है हम? अरे मतलब तोहरे नहीं मेहरारू हमरे पास रहत ने, देखतू हम कैसे राखित हो। हाँ, कैसे राखित हम? उ सबकर ना, जब मेहरारू आवत ना, सबकर औकात पता चल जाता कि कैसन बा, कैसन ना है। सही। तोरे भैया के पता चलत है ना। सही बात। अरे भौजी, तुम सबकरे के नहीं ना है, जानू ना है। जा बा लेके अइबा कि ना मोबाइल अब? अरे जात लइके आवत है हो। हाँ, जा। जा भाई। यहीं रहो भौजी। अरे ठीक बाटी हो। जा भाई, लेके आवा। आए हन फुकौनू मेहरारू राखे। बड़े बड़े योद्धा क थाह लगे मेहरारू राखी ना पाने हन, मेहरारू रखी हन। हाँ भाई। एके हमार भतार बाटे, जैसे ओकरे अंदर कौनो रोमांस नाई भरा बाटे। एक काम करी। चला भाई, देख। रेडी हुई बाटी, कुल ठीक ठाक बाटे। तैयार होइगी। अभी कल्लू गए हन मोबाइल लेवे, तब से खेतवा में बुलाए रहे। एक काम कर, चली उनसे मिले आई, फिर ओकर बाद रील बनाई अच्छे से। सही बात, चला। चला भाई, देखा वीडियो, बहुत मजा आएगा। चला भाई, देखा भाई, ये वीडियो भाई बहुत मजा आएगा। वीडियो अगर अच्छी लगे, वीडियो को सब्सक्राइब जरूर करिएगा और कमेंट जरूर करिएगा। अरे हम तो नन्हवा के हई बउरहिया, हम तो नन्हवा के हई बउरहिया। वाह। अइया का बउरा गइलू हो। क्या बात। हम तो नन्हवा के हई बउरहिया, अइया का बउरा गइलू हो। बहुत बढ़िया भाई। बतावा ले, हरामखोर मेहरारू हमार मिली बाटे, एकदम मार सरवा दिमाग खराब हो जात बाटे। इतनी बढ़िया सरसों लियाई छीटे रहे, ओके कहे चल के मन कुल घास पात निरवाए दे, निकरवाए दे, तई सरसों जबराए जाए। नाहीं तो भाई नंदनी के चक्कर में पड़ी हैं, खरीद खरीद खाली मुलऊ तेल खाई। आ गए भाई। हाँ। अरे? के के भनभनात है तू? कौनी कहीं ना आए तई रे? आसमान से टपक के आए हैं और कुछ? आसमान से? हाँ। ई नाई, ई हीरोइन बन के कहाँ जात हऊ? शूटिंग करे जात हऊ, का आई हऊ खेते में काम करे? हाँ भाई। अरे तोही तो खेतवा में बोलाए रहा ना। आय? हाँ। त हम खेतवा में बोलाए रहे, तोहे यहाँ काम करे बिना कि पूरा एकदम लाली लिपस्टिक लगाए के देखत है, बनी हऊ साउथ हीरोइन। हम यहाँ काम करे थोड़ी ना आए हैं, जाना कि नाई? आय? हाँ। तब का यहाँ आए हो कटहर छोले? कटहर छोले ना आए हो, तू बोलाए रहा तब आए हैं, नहीं तो हम आए ना होइत। अरे हरामखोरवा, हम बोलाए रहे जरूर, तो यही कुल काम करे बिना, घास ओस निकाले बिना बोलाए रहे कि तो यहाँ कह रहे कि हीरोइन बन के आओ, यहाँ नुमाइश में बैठू खाली। ई कुल काम ने तोही करा, हमरे बस का नाई बाटे, जाना कि नाई बताए देत हई, ला जौन बात तौन साफ। सही बात भाई। अपन खेती बाड़ी तोहरे जिम्मे बाटे, अपन तू करा चाहे जिन करा, ओसे हमसे ना मतलब बाटे। चला अच्छा भाई। हे लैला, हमार बात सुन ले, तोहार नाम रखे वाले ई जवन लैला रखे हैं ना, सारे बहुत गलत नाम रखे हैं। लैला और मजनू। मजनू तो निक के नाम मिले न हमके। किसानी तू का समझा तू, आय? तू सोचा था हीरोइन बन गया है, जौन हमारी नहीं केहू हबई नहीं करे। हाँ भाई। ये किसानी न होए तो केहू पेट न भरे। हाँ तो करा न, के मना करे बाटे? हम तैयार होई के आए, खेते में काम करे बिदा ना आए, जाना कि ना आए? हाँ, तब तो हम चला निहुरा। निहुरा भाई। कैसे निहुरी हो? माने खुरपी पकड़ा, निहुर के घास निकाला। सही बात। खुरपी आज हउआ ने तोही करा, हम जाते रील बनाओ, जाना कि ना? इतना मेहनत से तैयार भई, 1 घंटा लगा तैयार भए में। रील बनावे? और का ने? रील बनावे जात हो? हाँ। आय? रीलिया बनाए कहाँ जाबू? आय? कहाँ जाबू रीलिया बनाए, हमें बतावा। जाबे पिक्चर बनावे। पिक्चर बनावे भाई। बनाने वाले ने कितनी फुर्सत से तुम्हें बनाया है। वाह, वाह, वाह। ऐसा लगता है कि मैं तुम्हें देखता रहूं। क्या बात है भाई। वाह, वेरी ब्यूटीफुल। सुपर भाई। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। हो जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। वाह, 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 वाह। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दुबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। क्या बात है भाई। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। क्या बात। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। मुखिया जी प्रणाम। अरे खुश रहा, खुश रहा। अरे कब आए बचई? आए हम जौन है 2-3 दिन भए। और का हाल चाल बा? कुल एकदम बढ़िया बा, बिटत बा, सब ऊपर वाले का आशीर्वाद बा। सही बात। कहाँ रहे भैया तैं? अरे मुखिया जी, हम रहे भटिंडा। भटिंडा? ई कहाँ पड़त है बचई भटिंडा? भटिंडा। अरे मुखिया जी, सूरत के बगले भटिंडा, पंजाब भटिंडा कुल सटई बाटे लगे ना। हाँ भाई। वहीं रहे। अच्छा, अच्छा, त रहा भले? हाँ, हाँ, मुखिया जी, रहे एकदम ठीक ठाक। भाई, काम कमाए के रहा भाई। ई कहत रहे। हाँ। कितना लेत ही नहीं? ए? यह जौन मोबाइलिया में रही। अरे बचई, इतन क्या वैसे टाइम पास करे बिना जानत है, पुरनिया होइ जाए, अब कौनो सहारा बा ना, इन्हन देख के अपन आनंद ले लेइत तन क्या। सही बात। हम तो कहे अगर मिलत होय बतावा जौन है मुखिया जी। अरे बतावत है। पालागी भैया। बेटउआ हमार। खुश रहा, खुश रहा। अरे इतना बड़ा होइ गया ने? कब आया है? कहाँ ढक्कन लगाई जात है रे? बजारे जात है बाबू। ढक्कन लगा। का लेवै बजारे जात है? कोपा छिलाई? अरे बाबू, तू त हमेशा चिल्लात रहत हो, जात है सामान ले। सही बात। ओहो मुखिया जी। हाँ। ई तोहार वही बड़का लड़की वह जो नंगे घूमत रहा नकिए बहाई के? हाँ, हाँ, वही है। अच्छा, अच्छा, बड़ा जल्दी सयान होइ गए हो। अरे, त का करबा भैया, अब वही जमनवा आ गइ बाटे, रेड़े के पेड़े के न्याय लड़की लड़का आजकल के तो बढ़ता ही है, लेकिन हे देखे, कितना हुआ तो मुखिया के लड़का है। सही बात। हाँ, हाँ, ई तो बतिया है मुखिया जी, लेकिन एक बात और हुई। हाँ। लड़किया जितने जल्दी सयान हो जात हन ना, हाँ। उतने जल्दी घंटी बजावे लागत हन। घंटी मतलब? अरे, घंटी समझा भाई, ना समझा। जानते? हेलो, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। रानी, कहाँ बाटू? समझ गया। तोहई बाजार ना जाए थे। अरे बाबू, सामान लइके आवे के बा ना राजू। का कहे सारे? राजू है, है? राजू। मतलब सामान आने जात है बाबू। कवन सामान आने जात है? अरे वो भौजी के लड़कवा के हगीज आने जात है। हगीज। एक तो भाई आजकल के जमाना, पहिले लड़के हग मूत देत रहन, मनई साफ कइ देत रहा, बिसरवा हगीस आइ गए, फगीस आइ गए। बतावत है कम से कम लाख रुपया हमार महीना के तो हगीस में चला जात बा। क्या बात है। हाँ, लाखन रुपया जात बा भाई। और कब आया भैया? आए हो 2-3 दिन अब हमें जौन आए। कहाँ रहत रहा? अरे हम रहत रहे जौन भटिंडा, सूरत बगले। अच्छा, उहाँ रहत रहा? हाँ, हाँ। हाँ भाई। ई कहत रहे। हाँ मुखिया जी। यही हमरे बेटउआ के बियाह करे के रहा, कतम बढ़िया लड़की देखा, एकदम जबरदस्त माल तो बतावा। जबरदस्त माल। माल? अरे यार, तोहरे साहेब भाषा में कहत है, माने कतम बढ़िया रिश्ता हो तो बताया। ठीक बा मुखिया जी, देखा बताइब हम जौन हुए। अब बाजारे ढक्कन निकाल के चला घरे। ई कहत है, हाँ। 500 रुपये दे देता, जाए सामान ले लेइत और सब्जी। पैसा नाई बा। काहे नाई बा? पैसा नाई बा। अरे दे दे मुखिया जी, लड़किया हन तोहार, माल कहत है ना। हाँ। तई हम चलब, तई जाए बाटे में खेते कोरी तई। खेते जाबा? हाँ, तई जोतवा तोतवा दे तई। चला भाई, चला। जा, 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 जा भैया, जा, चल जा। फिर आए मुखिया जी। अरे जा। चला भाई, आनंद, आनंद। आपन काम करा जाके। देखा जाए, सब देश परदेश रहत हन, रुपया चापत हन। अरे कितना जिना हम सूद ब्याज बांटब, जवन लेई पूंजी रहा कुल ले लेई जान, सारे देते ही नहीं हन, कहीं हम खाई बिना मरत है, हे बहा, बहा, बहा के देत बा पैसा, तोहू कौनो काम धंधा पकड़ा। चला भाई। द पैसवा। नहीं तो बर्बाद हो जाबे हम। मुखिया जी। केहू और आ गया भाई। बस, का हो कोबरा? हाँ। चला भाई, कोबरा भाई आ गया। फला, 1000 के नोट बाटे जो नहीं, 500 रुपया हो। ले जा। 500 मांगे बाबू। 500 ना छुट्टा। सही बात। मुखिया जी, तनी हमरे कुछ मिर्ची खोइए है तू। मिर्ची खोइ जाई? हाँ, का कहता भैया? मुखिया जी, हम आपन एक समस्या लेके आए हैं आपके लगे। कवन समस्या है कोबरा, बतावा। मुखिया जी, समस्या यह बाटे, हमरे भौजी के छोड़ छोड़ाने वाली नौबत आ गई बाटे, और हमरे घर वाले हमरे पर इल्जाम लगावत हैं। सही बात। आय? इल्जाम? कैसन इल्जाम? मुखिया जी, इल्जाम ये लगावत बाटेन, कहत हन कि हम अपने भौजी के राखे हई। क्या बात भाई। आय? हाँ। घरा वाले? घरा वाले कहत हन कि तै ओके राखे बाटे। ओहो, अरे जमाना बह गया। बतावत है, हमरे से एक जमाने में हमार मुखियाइन रहने, 3-3 बजे रात, 2-2 बजे रात गाँव टहरे जाए। बतावत है, केहू उनके घरे जाए टीवी देखे, उनके घरे जाए टीवी देखे, लेकिन हम कभौ शंका करे नाई। अब बताओ मुखिया जी, अब भौजाई बाटिन जो कौन सामान मंगा देथिन, लाली लिपस्टिक, बाजार से कुछ खाए पिए सामान लिया के दे देत बाटी, तो हमरे घर वाले का कहत हन कि तै ओके राखे बाटे, जो चार ठे लइका उनकर ना हैं, हाँ, हाँ, हाँ। कहत हन तीन ठे तै के रहे हैं। सही बात भाई। अरे बाप रे बाप, कलरवा तो मिले जुलत होए। अरे मुखिया जी, देखत ना बाटे कुल कैसन कैसन बाटेन, हम करिया बाटे, उन्हन कैसन कैसन हैं, तब हमरे पे इल्जाम लगावत उन्हन के हैं। देखत है एकदम चिक्कन बान। ते का चाहत है तू हमसे मदद में? हम मदद में ये चाहते मुखिया जी, हाँ। देखा, छोड़ छोड़ाने से पहले पंचायत देखे हो, उस समय साबित कर हम का करे बाटे उनके मेहरारू के संगे। चला तब भाई, बिहान सवेरे पंचायत रखा, हम पहुँचत है। मुखिया जी, आजे चल चलते हैं। आज ना जाए पाई, आज बड़ा काम बा। हाँ भाई। ठीक है? काम बा। ठीक बाटे मुखिया जी, लेकिन एके फरिया दे है, काहे कि हम जान ला एकदम जिए ना देथिन घरे वाले। नहीं, नहीं, हम आइब, काल सवेरे आइब। जा बचवा, हम कल आइब। अब बता दी, गाँव जौने कोने जात बा, तौने कोने सब कहतन करे अपने भौजी के राखे है। अब बताइए, कुल सुनत बाटी, हमारे टेंशन न होए? नहीं भाई, जब आदमी सही है, केहू गलत बनाए, तकलीफ तो होबे करे। जा, हम बिहान आइब कोबरा। ठीक मुखिया जी, हाँ, चला जा। सवेरे। जा आनंद रहा, हम आइब, घबरा जिन। ठीक, ठीक। जा। नमस्ते मुखिया। जा, जा, जा भैया, न्याय करब हम। वहाँ गऊ जाने मन। आहा। क्या बात है भाई। तबीयत एकदम हरियर हो जाए। सही बात। चला तू हमरे जेबा में आराम करा। चला भाई। एका चाहे पहुँचाई मुखिया के यहाँ, कतौ हे कह दे, कतौ हाव कह दे। जेब में आराम करा भाई, चला तो अपने काम करे। चला भाई, देखा मजा। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। अब ना, ना, ई गाना सही ना, सरवा। बतावा ये गोरी हमरा गन्ना के रस, तोरा ढोढ़ी में सही सही जाता कि ना? चला भाई। अरे, कहाँ गई हो? भाई, खेते गई हो। भौजी, ए भौजी। भाई, खेते गई है, जाओ खेते पे जाओ। ले है। कत्तो गायब हो गइन का हो? हम्मे भेजिन मोबाइल आने, तो मोबाइल लेके आती था ही पता ना उनकर। ए भौजी, लागत घरे ना है, कत्तो चली गइन का? हाँ भाई। एक काम करी, चली देखी खेते ओरे ना गइन का हो ये? आय? कहाँ से कहत रहे भैया गइन खेते, उधरे ना गइन का ये? खेते गई भाई। आओ बोला, हम्मे गायब हो गइन, कहाँ से जा कल मोबाइल और रील बनावा जाए, पता न कहाँ चली गइन ये। अब जा रहा भाई खेत की तरफ। रीलिया बनाई कहाँ जाबै? हाँ। जाबै कोठा पे चलबा? कोठा पर। कोठा पे? हाँ। अब तू एकदम पगलाई गए हो। हम ना, तू पगलाई गए है यार। नहीं, नहीं, अब तू एकदम पगलाई गए हो। पगलाई गए है ला। बस खाली ये चला खेत कियानी में कई धाई के पूरा अपन शरीर मारा एकदम बुढ़वाए ना बा। भरी जवानी में बुढ़िया लौके। अरे किसानी करे बुढ़ाई ना जाबू। यही सरसों जौन हुआ उपज जाए जौन बिहान के ना, बिहान के लड़किया पैदा करबू त ही तेले से मिजबू, बुकवा लगाबू त लड़किया सरवा पहलवान होए। सही बात। ई मुलाऊ तेले के भरोसे जौन लड़किया पलबू। और का नहीं, खरीद के लिया लेबै। जरूरत ना इतना खटे करे। चला भाई। मेहरारू चढ़ाए बढ़ाए में परी बीमार। चढ़ाए बढ़ाए में नाहीं परी बेटी, अपन शकल देखा, भरी जवानी बुढ़वा लागत, खाली यही कुल कई के। क्या बात। अरे तो तोहरे ना हम्मे सिंगार पटार कई के खाली हीरोइन बन के नाहीं टहरई बा, हम्मे देश दुनिया देखई बा, गाड़ी बगल खटई बा, मुँहे के पसीना गाड़ी बहि जात बा, तब रुपया आवत है, तोहई का? सही बात। देखत ना है ला, ताजमहल बनवाए देहे बाटा, एकदम गड्डी गड्डी नोट रखे बाटा पेटिया में। ए देखा, जैसे तू बतियावत हऊ ना, ऐसे कौनो जौन हउए मेहरारू बेचारी अपने भतारे से नाय बतियौतीन। हमार काहे मतलब अपने आदमी से नाय बतियौतीन। सही बात। हाँ। आदमी बेचारे देश, परदेश, विदेश इतना मेहनत करत हन कि मेहनत से पैसा कमाई, हमार परिवार सुखी रहे। सही बात। बाकी नाही, ऐसे मेहरारू जे पाए, ओकर करम किस्मत पूरा खराब गए। बेकार हो जाए। सही बात तोहरे मतिन आदमी पाई के ना हमरो करम किस्मत में बेकारे होई गए बाटे, नाई बनाई के रखे। ए, देखा, सुने, हमहू अपने बाबू से खूब कहत रहे, "नाहीं बाबू, हमें गोरकी मेहरारू लियाया, चिकनकी लिया।" लेकिन आज पछतात है कि गोरकी मेहरारू लेके, बल्कि करिया से बियाह करे रहा होत ना तो ठीक रहा होत। अब हिये का बिगड़ा बाटे, जा अब हियो कइला करियई। के मना करे बाटे तोके, हाँ जिन करा, जा करा। जा भाई। एक ना 50 करा। करा भाई। बोलत है, करियई मेहरारू से बियाह कइले होई, पता चल जा जाने। जौन सबके कहत फिरेला ना कि हमार मेहरारू गोर के बाटे सुंदर के, तब कहता ये कलूटी हम लिया है पकड़ के। सही बात भाई। चला भाई, देखा, आवत रील बना। गइन हो भौजी। रील बनावे के लिए खोज रहा भाई। ए भौजी, कहाँ लोप होइ गइन हो? आय, घरे कहाथिन जा तैयार होइ के आवा रील बनवा जाए, घरे गए तुहाँ लौकते ना हइन। भौजी हो! अरे बप्पा रे बप्पा, बतावा, हम्मा घरे सहेज के आइन, अपना यहाँ खेते में निहुरी हइन। और भैया संगे हन। अगर यहाँ रील बनाए तो भैया मरबो करही। एक काम करी, चली भैका के लेके घरे, ओकरे बाद हुई रील बनाइब। चला भाई, देख। तोहरी नाई मेहरारू बतियावे वाली ने। जवानी में खुश रहती, लेकिन बुढ़ाई में ने उन्हें इतना दुख झेले पड़त है, तब याद आवत है। जौन आज गबगबात है ने, हाँ। कुल बोलती बंद हो जाए तोहार। सही बात भाई। दाई में ने सब झेलत है, जाना हम ही ना झेलब। और देखत रह, तू बुढ़ाई जाबे एकदम लाठी पकड़ डोबा, लेकिन हमार जवानी ऐसे ही बना रहे। हाँ। आ गया भाई। भाई। का भौजी? अरे का हो कल्लू? तू मेकअप करू और करे के बाद भाग जाओ खेते में। अरे? अरे तोहार भैया बोलाए रहे न, वो भी चली आए जाना। हम वहाँ सरवा गोरे थी भौजी, अब आवे बाहर, अब रील बने, वहाँ तू लौकता ही ना हऊ। मार खाई भाई। तोहार भैया एक ना घामे में। का भा? कुछ ना भैया, गई भौजी रील बने देखा। नहीं, नहीं, मेहरारू हमार पहले हमसे बतियाता है, का बात है? बात यह है भैया। हाँ। मरबा तू? नहीं, नहीं, ते बता। नहीं भाई। बात यह है बा, भौजी हमसे कह रहे रील बनवा जाने। का? Reel, reel. Reel? तब का? कैसन रील? अरे भौजी संगा बनाइत ने। माने हमार मेहरारू तू रील बनइबे? आय? काटा वो कटान सुधाई जाबा ससुर, भाग सारी जैसे। भाग जा भाई दे। अरे भैया काहे गरमात हो? गरमात है। चल ये भाग जाओ, हट। ए भौजी तने न समझावा। ए ऐसे ही बौरान रहत हैं। ई नाई। का करे खेतवा मार हो? अरे तोहार भैया बोलाए रहन जाना। अरे का भैया, इतनी बढ़िया माल पा है, मतलब मेहरारू पा है, खेते में करावत है काम। ये रहा रे। सीखा कुछ जाना। का रे? का सीखी रे? सीखा कुछ। का सीखी? हमार तारीफ देख ला। तारीफ देख ले। वे कहावत कह आए सारे ये तारीफ कराई? तारीफ करे ना आए भैया। देखत है इतना सरसों में कुल घास कोयर बाटे छोलबे। हम काहे छोड़ जाए तहार बने? हाँ, नहीं है जनम। त ये सारे जो जल्दी भाग, भाग, ये भाग। कहावत सुने है कि नाय? जेके कौनो सामान मिल जाते ना, ओकर कदरे ना। सही बात। सही बात का भौजी, अगर तोहरे नहीं मेहरारू हमरे पास रहती ना, देखा कास कास कराए हम जानू, ओके ले जात ना मियाँ खलीफा देखाई हम। क्या बात है। मियाँ खलीफा? हाँ। बुर्ज खलीफा होते कि मियाँ खलीफा? हाँ, भाई चाहे जवान हो जानू कि नाय। का हो भाई साहब? दूसरा आ गया भाई। जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। अरे का हो, तू तो सूरत रहा ना? आइ गे, 2-3 दिने भा आया जौन हउए। और का हाल चाल बा? और कुल बढ़िया बाटे, जौनो बीतत बा। और बतावा? ठीक है, कुल बढ़िया। ये लुखवा कहाँ ले घूमत है? अरे, ई सारे से एकदम बउराइ गई भाई साहब। मेहरारू हमार तनके सुंदर बाटे। ये सार जौन ले जाए कि जौन रील बनावे जात हन, ले जाए के हमरे मेहरारू के। सही, सही बात। हाँ। अरे भैया, एमा कौन गलत काम करती यार, आए? रीले बनावत ना, काहे उनकर हम काहे के बनाइबे तै? मेहरारू हमार जौन होगे तै रील बनाइबे? हम बनवाइब। हाँ, भौजी बनवाई तब। तै बनवाइबे रील? हाँ, बनवाइब। आय? बनवाइबे रील? ले भाई। बनवाइबे रील? ए, अरे! बनवाइबे रील? चुपा दिन जैसे कि। का दे मैं जिन मारा, जाना कि ना, नहीं तो मुँह मारे लगबे। रील बनाई। कब बस यहाँ आए कि हम घास छोलत है, तब ना रील बनाई। चला भौजी, मैं चली घरे। जा, जा, जा ना। कितना भी ना जाई घरे रे? अरे, कितना भी ना घरे जाई? कितना में? खटत खटत हम परेशान है, चला भौजी घरे, जइहे भौजी के साथे सुहाग रात मनावे। सही बात। मौका देन काहे ना मनाइब हम? आज तक हमरे बाबू हाथ ना उठाने मेरे ऊपर, हमें जब देखा तब हाथ उठा देते हैं फट। अबे तू हाथ के चक्कर में हो, तोहे हम निहुराई के मारब। क्या बात है भाई। क्या बोला था जो हुआ? निहुराई के मारबे? अरे तू घरे के मेहरारू हो, तू समझदारी से रहे के चाही, तू का उल्टा सीधा काम करत है? ऐसा न भैया, देखा सरसों ये बोए है, 1 बीघा देखते ही है। अब मान ला आज ना बिहान के भगवान के दया से जौन हो कभो फूल मान ला भाई खिलबे करे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हमार का मतलब बिहान के लड़किया बच्चा होइहैं, तो मुलऊ तेले से जौन हो लड़किया कमजोर हो जाए, ओलियो पोलियो मार दे। देसी सरसों के तेल रहे, बुकवा तेल लगाए तो लड़किया पहलवान ही होए। हाँ, हाँ। हैं? हम ना चाहते कि लड़कियाँ हमरी के कमजोर होइ, समाज हँसे। सही बात। नहीं, नहीं, ठीक बाटे, सरसों बोई तो देहे भैया ने, कहत रहे ने। हाँ। सरसों काटे जिन जाने। हैं? मतलब सरसोइये बढ़ जाए, काटा उटा जिन। हाँ भैया। अरे भैया, वो सरसोइया तो वही बिना बोआन बा ना? नहीं भाई। बोआन है, बोई दे, सही करे, लेकिन भैया, हमहू कुछ कहे चाहत रहे। हाँ, बिल्कुल कहा भैया, आदेश बा। बोए के तो बोई दे है, तो हम यही कहे चाहत रहे ना कि बिना अब क्लियर भए अब काटा उटा जिन सरसों। सही बात। क्लियर? कैसन क्लियर भाई? क्लियर यह कहे के मतलब हमार है हाँ, हाँ। कि बिना नाप जोख भए अब काटा उटा जिन सरसों। हैं? भाई, कुछ कहता तड़ा। अरे यार, 10 साल से बोवत है, जौन बतियावत है यार तू बात, और मन कौने खसारे के? कायदे से बोला, होश में बोला। 10 साल से बोवत है ना, कुछ बोले ना आए। अब हमारा सब जगह जमीन चाहे, इहू में हिस्सा बा हमार। तब का भाई हिस्सा हबे करे अम्मा? सही बात। भैया क हिस्सा हो? तब का? तै लेखपाल भए, कानी गो भए? हैं? लेखपाल भए, कानी गो भए रे? हैं? ओके जिन मारा डांटा है। जज भए तै? जज ना बोन होत का अपना हमार हिस्सा है अम्मा। शांति से खड़ा रह, वहाँ काटे तो है ससुर। सही बात। कहो। 10 साल से जौन हम सबे बोवत है, जोतत है, जेसीबी लाए, लगाए के जौन सोच सम करवाए, दुनिया भरे कुछ काबा रहा, सरपत, सरई सरपत कुल कटवाए, बिनवाए, आज आया एमन तोहरो बाटे, हाँ भाई। चिक्कन करवाए देता। सही भाई। चिक्कन वाली बात ना है, बायपरा तू है चिक्कन के करवाए, हाँ? बाप आजा हमार तोहार जौन हम जानता हूँ है ना? हाँ। एक्का में रहन, दोनों जने के हिस्सा रहा, दोनों जने के बांट के गए हन, समझे? ए भैया, ए, लेकिन वो 10 साल से बोअत हन ना, ज्यादा उनकर भय। सही बात। हाँ, सही कहत बाटे। बोए से नाय होते, कागजवा पे नमवा लिखे से होत है, समझे? देखा भाई साहब, हमार दिमाग जिन खराब करा, वैसे मेहरारू के ऊपर हम गरम भाई, और वहाँ कुछ अनव सनव हो जाए, यहाँ से मनई ना हट जाए। मनई ना हट न जा, मेहरारू के ऊपर गरमा, चाहे सड़ुआइनी के ऊपर जा, ओसे हमसे ना मतलब। सही बात। बस तू सरसों जिन काटा, बिना क्लियर भए। काटा भैया, काटा, जौन है तौन देखा जाए यार। काटा भाई। कटी है? तब कौन कर कटी ना हो? हिला दे इतना। ए, तोहरी सास, हाँ? पता न कितना जने आए न गए। गए नाय। हमरी सास आ जाई है ना, औकात पे आ जाबे। सही बात। समझे? एक दाई ना, हजार दाई कह देत है तो है। अब बिना क्लियर भए काटा जिन एक पत्ती जिन। काटब। हाँ? काटा। काटब, देखी कौने सारे का औकात है, रोके बिना। काटब। काटब ना भाई। काट पउबे। काटब। भैया जबरदस्ती ना करबा ने। ए, तै चुप रहो रे। तै चुप रहो, सारे एकदम जिन बोले। काटब हो। काट ना पउबा तू। काटब भैया, चौचा काटब। ना काट पउबा हम। अब ना बोलबू, अब ना बोलबू तोहरी। हम का करे बोली? तू अपन खेती करे तो तू बोलबा कि हम बोले जाई? सही बात। है बोल, केस जबर हो जाए। और मारा हमके। बात कर तेरी। सुना, मनई है, मनई से बात करे चाहते, मेहरारू से बात नहीं करे चाहिए। सही बात। कैसन मेहरारू से बात न कर पाए? नहीं, हमार मेहरारू तोहसे डेरात का? हमार मेहरारू तोहसे कमजोर है? का हम डेरात है का तोहरे मेहरारू से? मेहरारू हमारे कर मतलब का कमजोर है का? मारा भाई। का मेहरारू से डेरात है का? हाँ? कैसे हमें हाथ लगाते हैं? कैसे पूछ के हमें छुआ? ए, तै वीडियो बना रे, हमरे मेहरारू के ऊपर हाथ लगान, वीडियो बना। चला भाई। कैमरा चालू कर, तै बतिया, तै बतिया, बतिया। बतिया भाई। अरे भाई साहब, जौन तड़ाका घिस कुलर ए, तै वीडियो बना रे। बंद कर मोबाइल। ना, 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 ना बंद करे। तोहार औकात देखत है हम। औकात ना। हाँ। ये देखा। कैसे नहीं देखा? हमसे निपटा ना, उनके का देखा होते हैं? काहे के हमरे मेहरारू तू ब्लाउज पकड़ा है? हाँ, भैया, कहाँ ब्लाउज पकड़े ना? पकड़े सारे तै वीडियो बना। ब्लाउज पकड़े, कुल पकड़े। वाह। हरामजादी। बना भाई, बना। ये है का एकदम से, हाँ? ये शख्स हैं, जे ब्लाउज पकड़े हैं। अब हाँ, सरा उठा। ए, का पकड़ के बाहर? रंगदारी दिखाई बा तू? ए, देखा, ए भाई साहब। ठंडवाई दे, तो ठंडवाई दे। ठंडवावे? हाँ। बंद करे सन भाई। ना, ना बंद करे, वीडियो बनाए, वीडियो बनाए। वीडियो बनाए। इंसान मर भाई, हाँ, ये चप्पलवा से ना हम खींच ए भैया, ए, बना, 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 वीडियो बना, वीडियो बना। राती भौजी के लेवे खबी माँ। भौजी का लेवे का? मतलब भौजी लेवे के मोबाइल वीडियो में। हाँ, पूरा वीडियो बनाओ, बढ़िया से बनाए, वीडियो बनाए। ठीक, ठीक। इधर आवा तू, इधर आ, मनई हम। ए, बतियावा हमार मेहरारू है ना, बतियावा हमार मेहरारू बा। ना, मार दे तो तू हमसे निपटा नहीं, आवा निपटा। सही बात। पहले तू निपट दिखावा। निपटा भाई। दिखाई दे। हाँ। निपट लेबे वहाँ कायदे से। हाँ, तू निपटा, निपटा। ये देखा, हमारा दादा के नमो बोलत हवे जमीनिया में, समझा? तब बोलत है, इधर ही आगे आवा, मनई के नहीं बतियावा, समझा? हमार मेहरारू बा ना। औकात में रहा, बता दे, हमारे भतारे के कॉलर पकड़ा मत। का करबे? भले हमार भतारे में मार, लेकिन हम ओके मारित बहुत। बना रे, बना। का करबे? बहुत कुछ कइले, बहुत कुछ कइले, बच्चा उखाड़ ले बच्चा। हाँ। एके समझाए। ए, पकड़ा भाई। काहे के, का बड़का गुंडा बा ना? गुंडा ना है। तोहे एकदम कह देते हैं ना, समझ जा। अगर एक पत्ती काटे, ना इतना हिला के तोहार निकाल लेहन त कुल कटिहन, कुल कटिहन। हम इतना हिला देब। हिलावा, हाँ। हिलावा, पता चले। तै आगे आओ। आगे आ भाई। ओके आगे जिन करा, एके ले जा कंडा सेवा घरे में। हमार अर्धांगिनी हौ, हमार मेहरारू हमार अंग रक्षक हौ। सही बात। जवन कुछ है, पहले हमार मेहरारू निपटे। आई गया औकात में। क्या बात। ये भौजी है। पहले और देख। और खोला, और खोला, तब और अच्छा है। और का खोलियो? अरे, एक खोला, जब कहाँ दिया भाव ने? भैया लगे, हमरे मेहरारू के ब्लाउज फारेन है। हाँ। एकदम पूरा वीडियो बना, मुखिया के यहाँ ले चले दिखाई। और हमरे ऊपर हाथ उठाए, एक महिला के ऊपर हाथ उठाए, कितना बड़ा जुर्म है, पता है कि ना ताके? अब भाई पगड़ी उपार के मारा भाई, भाई का, भाई तो है बनाई दे भाई। मरबा? हाँ। तैसे कमजोर है रे? हाँ? तैसे कमजोर है सारे? अब हाँ? तो बात हमसे तैसे कमजोर है रे? चला भाई। तैसे कमजोर है यार? तैसे बात हाँ? कमजोर है? हाँ? तैसे कमजोर है? हाँ? तो वीडियो बना रहे, वीडियो बना रहे। वीडियो बना रहे भाई। हाँ, हाँ। हाँ। सारे पकड़ा मत, बता दे थैला। हाथ उठाओ, हाथ उठाओ। अब आए ना, झोटवा उपार नहीं, लाते मुक्का गिरा के मारा भाई। हम उपारवावत है, उपारा तू। टाइम है, ना मार थे, काय दस? अरे मार मेहरारू। मारा भाई। वीडियो बनाए रे। हाँ भाई, बनाते हैं। हाँ। मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे चाहिए था। मैं उठावा ना के मना करे बाटे, हाँ? रो, रो। ए, ए, ए। चपहारा बा, खुरपिया ले कचवा फाड़ जाए तोहार। कचवा ना है, भाई ना, ओस में कह दे भाई। अगर एक पत्ती काटे, देखा तो यार हम का हाल करी थे। चला भाई, देखा। का करबा? जा, जा, तोहे हम देख लेब, तोहरी सस। आज हम 10 साल से के बोहत जोतत है, तब ना आए, और आया है तू जौनो बड़का गामा बना है। सही बात। एक काम करते हैं, हमरे मेहरारू के ने लिया जो मुखिया के यहाँ। 10,000 रुपया सुतही पे लेके आओ। अब तुरंत पहुँचब हम कचहरी पहले। ए भैया। पहले अब कागज पत्तर सही करवाई। का कर जा मुखिया के? अब वीडियो बनाए ना? ना, कैमरा वीडियो ले जाके दिखाई दे। हवा कह दिन कैमरा ना चालू रहा। कैमरा चालू ना रहा भैया, देख। सही बताओ, सही बताओ। देखे ना, लेकिन सही बताओ, बनाए क्या बनाए? देखे पड़े भैया। देखे पड़े? आय? भगवती काटू करत का रहा है, आय? वीडियो ये बना भी दे, हम ओके मारे होत ना। सूरतिये वाला बने है खाली। बनाया है ना? हाँ। बदले जो मुखिया की दिखा। चला भाई। हमने के निराई का आवत है। और सुन, कौनो लास्ट, माने रास्ते में कौनो प्रकार की घटना घटाई न पावे। मुखिया की है जो 10,000 रुपये जो न सुतई लेके आओ। अब कह दे हमार ब्लाउज फारे न पड़ोसी वाले, हमें मारे न। रुका एक काम, रुका, फाड़ दी पहले, जो ना है, फाड़े न। अरे उतना काफी सारे एक मुखिया फाड़ समझ लेही, ऐसे खोल दिखा दे, कहीं फाड़ गया। कद भी हम पूरा जुड़ा रहा, हमारे ऊपर देख के खींच देना, हाँ, फाड़ ये गया। जो, सही बात, चला भाई। चला, चला। ये जो। चला। देखा भाई, अभी जा। आने जो ना दसन साल से हम बोवत है तब ना आए, अब बतियावत हन बात, आवा सार देख ले। चला भाई, मुखिया के पास जा रहा है, देखो क्या होता है आगे आगे वीडियो में, बहुत मजा आएगा दोस्तों। हमर बा 8 इंच के खम्मा, हमर बा 8 इंच के खम्मा, ठेलब चिल्लाइबू अम्मा, अम्मा। जब हम ऐंठ के डालब। ई का हो? का ऐंठ के डलबा तू, आय? अरे भौजी, हम कुछ डाले के नाहीं कहत रहे। ई भोजपुरी गाना है, उहे तोहे सुनावत रहे। अच्छा, तू हमें भोजपुरी गाना गाइ के सुनावत है? हाँ भाई। भौजी। कौन गाना रहा? गनमा? फिर सुनाई? हाँ, सुनावा। हमार बा 8 इंच के खम्हा, ठेलब चिल्लाइबू अम्मा, अम्मा, जब ऐंठ के डालब। क्या बात। हिलाई के हो पतरी कमरिया, हिलाई के हो पतरी कमरिया। कमरिया टूट जाए, जाना कि ना, ना और अच्छे से रहा। अरे, का अच्छा से रही, यहाँ सुनावत है, तू ही कब सुनावत ने? यह एक तो दिमाग ना सही बाटे, हमार जमीन लफड़े में बाटे, चलत हन मुखिया के यहाँ, तो यहाँ हमें गाना गाय के सुनावत हन, इनके रोमांस सूझी बाटे, चला चुपचाप। चला भाई। तबे के तू चला आगे आगे ना, पीछे है। और हाँ, अगर आप गाना गात हमसे बुरा के होई ना। अरे गाना ना गाए भौजी, चल तू। चला भाई, मुखिया के पास जा रहे थे, अभी क्या होता है वीडियो में, बहुत ही मजा आएगा दोस्तों, वीडियो को पूरा वॉच करिएगा। मुखिया का? अरे आए ना हो का भाई को दाएं? ना, ये हमको दाएं नहीं आए, हम कौने काम से आए? कुर्सी उर्सी त निकाले हन हो, केहू लौकत ना हो। मुखिया जी, ए मुखिया जी। कहाँ बाटेन हो? पता न भौजी, तोहूँ बुलावत है। ए मुखिया जी, कैसन बोलत ना हन हो मुखिया जी? का भौजी? कैसन मुखिया जी बोलत ना हन? हमें लागत ने। हाँ। मुखिया जी अंदर मुखियाइन लेके सुता है। क्या बात है भाई। पगलान है का? हाँ? चला देख जाए। ऐसन बात है, चला देखा। हाँ, चला। चला भाई, मुखिया के रूम में जा रहे देखने के लिए, देखो क्या होता है अभी आगे वीडियो में। कहो कल्लू। हाँ भौजी। ये रूम बाटे मुखिया जी के? हाँ, यही बा, यही बा। बोलावा चल। रुका, बुलावत है। चला भाई, देखा। मुखिया जी। अरे हे भौजी। का हो? वो तो सुता है न हो। आय? हाँ। तो जगावा ना। मुखिया जी। अरे आराम से चिल्ला। कौन है बे? आ गया भाई। कौन है बे? का चोकरा था रे तुन्हन? मुखिया जी नमस्ते। पाले मुखिया जी। हाँ, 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 खुश रहो। खुश रहो भाई। का मुखिया जी? ई के हउवे? अरे भौजी हईन। आय? हाँ। भौजी? तब का? कैसे चलू? कुछ काम से चले मुखिया जी। कुछ काम से? हाँ। अच्छा, एक काम करा, बाहरे चला, बाहरे चला। चल। बाहरे चली? हाँ। चला भाई, देखा का हिसाब होता। वाह भाई वाह, खुदा जब बनाए होए ना, तो वही दिन सुता न होए। सही बात। तनी गजब कमर बा। बैठ, बैठ जा, बैठ जा। बैठा भाई। मुखिया जी, हम बैठा? आवा, आवा, तू इधर बगले। जा भौजी, उधर बैठ जा। अरे, कुर्सी बैठ के काहे के घबरात हो? बैठ, ए, बैठ। चला भाई। हाँ, अब बताओ का दिक्कत बा? मुखिया जी, हम एकदम परेशान बाटी। हमार जो नीचे वाला खेत बाटे, हमरे भतार ओके 10 साल से बोवत जोतत हन। आज एक जने आए ना तो कहत हन आधा उमन हमरो बा। तो नीचे वाला खेत के कहत आधा हमरा बाटे? अरे मुखिया जी, उहे पड़ोसी इनकर। पड़ोसी? हाँ। का बात है रे? साफ साफ बताओ, हम समझ नहीं पावत है। सही बात। बात यही बाटे मुखिया जी। वाह। हमार जो नीचे वाला खेत बाटे ना, ओके हमार भतार 10 साल से बोआ जोतत हन। एक जने आए न कहत हन, "इमन आधा हमरो हिस्सा बा।" अरे भाई, तोहार नीचे वाला खेत, नीचे वाला खेत भतार जोतत बोवत बा, कवन नीचे वाला खेत? अरे मुखिया जी, जौन आपके खेतवा के बगलिया बा, उहे वाला। अच्छा, हाँ, उसरा पे? उसरा। हाँ। भाई। तो ऐसे बताओ, साफ साफ बताओ, तोर नाम का हो? हमार नाम? हाँ। हमार नाम लैला हो। लैला। वाह भाई वाह, लैला। लैला नाम रखे वाला बहुत महान व्यक्ति रहा हो। हाँ भाई। ई बतावा, कवन मदद तू चाहत है हमसे? अरे मुखिया जी, वो तोसे लेवे आए रहीन। आय? मदद लेवे आए भाई। हमसे लेवे आई हैं, काऊ हमसे लेवे आई हैं? अरे बतावा, का लेवे आए हो? काऊ लेवे आई हो लैला? ओ मुखिया जी, जौन कहत बाटे ना, आधा हिस्सा हमरो बाटे ना, उहे आपसे 10,000 रुपया लेवे आए रहे, कचहरी जाए के बा। हाँ भाई। माने पैसा लेवे आई हो? हाँ मुखिया जी। अरे तोर भतरा का करत रे? ओ मुखिया जी, खाली खेती बाड़ी करत हन, खेती बाड़ी करत बा, घोड़ा के सार। ठीक है, खेती बाड़ी करत बा, बहुत अच्छी बात बा, तो ओकरे साथे साथे कमाई धमाई के भी काम करे के चाहे ना। सही बात। का करी मुखिया जी, कही तो, लेकिन का करी, खेती बाड़ी। आय? कुछ ना, कुछ ना। शांत। ये बताओ, तोर शादी कितना दिन भय भय? मुखिया जी, 2 साल। 2 साल भाई। अरे वो बताओ, जौन रेपवा भव तोर संगे। का भय? हाँ मुखिया जी, हमार ना यहाँ से मुखिया जी देखाई, ब्लाउज हमार सियान रहा ना मुखिया जी, हमार ब्लाउज फाड़ देहेन हो। ब्लाउज फाड़ दे? हाँ मुखिया जी। पड़ोसी तोर? हाँ, और पता, हमार धइ के कमर धइ के चिकोट ले रहन मुखिया जी, हमार हाथ पकड़ ले रहन। भौजी के पटक चढ़ गन ऊपर, हाँ? हाँ। अरे मुखिया जी। बप्पा रे बप्पा, करे इतनी बड़ी गद्दारी, हैं? अब ये बताओ, तोर भतरा साथ जौन हम मौगा रहा, कुछ कहेस नाई, कुछ बोला नाई? मुखिया जी बोलेन, लेकिन का करें, हम महिला रहे, हमने पकड़ ले रहन, तगड़ है नो। बाप रे बाप, बतावा, इतनी बेहतरीन माल, माने इतनी टॉप मेहरारू साला पाए के बाद भी जौन रक्षा नाई कर पावता। सही बात। अरे मुखिया जी, थोड़ा ढील है, जाना ना, बोलेन ना कुछ, भौजी अपन अकेले रहे ना। मुखिया जी, वो तागड़ रहे ना। अरे तनके तहूँ टाइट रहबा कर, टाइट रहबे तब जौन बात बनेगी, जौन ऐसे ही नहीं, जेकर बात सुनबे तैसे चली अइबे। सही बात। हम महिला जात बाटी, हम का कही पाए? 10,000 रुपया चाहता? हाँ मुखिया जी, दे देता तो कचहरी जाए। चला भाई, ले। तोहार मुँह देख के देत है, अगर तोहार भतार आई होती, 1 रुपया हम देत ने। सही बात। अरे मुखिया जी, हम का बताएं, हम थक गए बाटी। चला भाई, 10,000 रुपया ले, रिपोर्ट लिखावा। ऐसे ना। का मुखिया जी? हमरे पास ये 6,000 रुपया बा। मुखिया जी, 10,000 चाहत रहा। 10,000 नाई बा, ओके बिना अब हमें बैंक में दे जाए के होए, अब इस काम चलावा। अब सुना, पैसा तो ले जात हूँ, लेकिन ध्यान दे रहू तनी मुखिया जी के। हाँ भाई। मतलब समझे ना। अरे मतलब हम तोहें समझाइब, हमरे आवास पे अइबू तब। पैसा कौड़ी जौन है और घटई बढ़ई बताओ, लेकिन समय हमार व्यवस्था कर दो। अरे। चला भाई। ई मुखिया जी का बतियातन भौजी से फुसुर फुसुर? लागत सेटिंग ना करथन का? ठीक बा ना? ठीक बा मुखिया जी। तो भौजी चलबू, पैसा मिल गए ना, का करतू, हाँ? हाँ, चलत। अरे जात है ना, काहे जौन अब डंडा करे है तैं? चला भाई। डंडा का करे है? समझावा जे। समझावा। तब चली मुखिया जी। हाँ, चला। चला भाई, जा। ठीक बाटे मुखिया जी, चला, ठीक है। नमस्ते मुखिया जी। अरे पैर ना पकड़े के, गले मिले के, गले। हाँ भाई। मुखिया। मुखिया जी, हमसे मिलना ना। हाँ, ठीक है, कई दिन नहाए है, सारे पसीना गंधात, लम्बे रहो। सही। लम्बे रही? हाँ। चला भौजी। सुना? का मुखिया जी? हाँ, ते कोर्ट कचहरी में आवत जवन। चल, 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 चल। भाई बीचे में आ जाता है। ए, आज खड़ा हो जात है। हम देखत है, एके बेचारी जौन हम कितने फुर्सत से बनावे वाला विधाता बनाए हैं, तो ए आ जात हैं बीचे में। यार रे। मुखिया जी, पैसो लेबे, अब जाई न, लेट हो जाए। कौनो बात ना, खान पान पे आपन ध्यान रखे रहे, ज्यादा मोटाए उटाए जिन। हाँ। ऐसे पर्सनालिटी तोर जमाता। सही भाई। हाँ, ठीक बा। काहे मुखिया जी, मोटाए से कौन दिक्कत बा? तै ज्यादा मत जइबे, बारह बम्हाई टूट जाबे। कैसन मुखिया जी, हमें डांटा था, भौजी से प्रेम से बतियावत है। हट, हट। चला हटा भाई। अरे। जा लैला, जा। जा। घाटे बढ़े फिराओ। ठीक बाटे मुखिया जी। जा, ऐसे चली जा सीधा। आओ कल्लू। चल भाई, चला आवा। पा लगी मुखिया जी। जा भाग। चला भाई, जा भागा इधर से, रिपोर्ट लिखावा। एक बात बा, बड़ी रंगदार मेहरारू पाए हउवे होय। देखला भैया। हैं? बहुत गजब। क्या बात। जैसन हम मोबाइलिया में देखत रहे, ओसे लाख गुना अच्छी बा। सही बात भाई। सेटिंग बनाई आज ना बिहान। चला, सेटिंग के काम का हो? नाय खवात बा तोहसे? ई नाय तू भूखी उखी हउ का? पुलाव उलाव खाबे का रे? हाँ। बादाम काजू मंगवाइ दे, उ खाबे? खाली तू हमें भूजे भी ना आई है, मेरे खूंटा पर कुछ ना है। दिमाग खराब करे हो। का है? उठा। का रे? कुछ समझ में आवत कि ना तोहरे? समझ में? का भा? का भाई, का बताई तोहके, आय? हमार एकदम दिमाग खराब होइ गई बाटे। अरे दिमाग खराब होत बाटे, का बतिया पहले बताओ। का बताई भैया, मुखिया जी ने भौजी के बहुत उल्टा सीधा कहत रहन। चला भाई। हाँ। का कहत रहन रे ललवा? आय? का कहत रहन? का कहत रहन? उल्टा सीधा बोलत न, उल्टा इशारा करत रहन। अरे पैसवा देहन कि नाहीं देहन? हाँ, पैसवा देहन। कितना देहन? 10,000 देहन? नाही, 6000 देहन। देखी। चला भाई, देख। गोदामी में रख लू हो। गोदाम में भाई। बोला, दू ठे 2000 का और दू ठे का 1000 का। एक काम करा। का? कलुआ। हाँ भैया। ते भाई के बच्ची अपने घरे। चला भाई। अरे? चल, पिला के पहले कचहरी चली, कैसे उसार कहे सरसों जिन काटे। हम ना चली संगवा अब। चल, अच्छा, तहूँ चल। चला भाई, साथ में जावा। तब ओकरे बाद मुखिया जी से मिली थे भाई। लागे कचहरी चलब। तो नमस्कार दोस्तों, आप लोग ये वीडियो में देखने के लिए भाई बहुत बहुत धन्यवाद। और इस वीडियो में ये सिखाया गया है दोस्तों कि जगह और मामले के, परिवार के मामले में हमेशा सतर्क रहना चाहिए दोस्तों। इस वीडियो में ये बताया गया है कि जो जगह आपकी है वो आपको ध्यान रखना है, क्या ये जगह मेरी है कि नहीं है दोस्तों। तो दोस्तों देख सकते हैं इस वीडियो में, ये भी बहुत वीडियो सिखाने के लिए दोस्तों ये वीडियो बनाया गया है दोस्तों। तो आप लोग देख सकते हैं ये वीडियो में आखिर क्या बताया गया और आप लोगों को क्या समझने को मिला। इसलिए आप लोग हमेशा स्वस्थ रहिए, अपने हमेशा ध्यान रखिए और हमेशा सख्त रहिए दोस्तों। तो चलते हैं दोस्तों, मिलते हैं हम अगली वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।